अरे करेजा, तू कहाँ से लौटी यहाँ? अरे बाजार गए रहे। हाँ, सड़िया तो है यार। सड़िया यह है ना? हाँ। अरे हाँ। लुकवा ले, लुकवा ले ना, कोई देखिए ना। उतर जा, उतर जा, नहीं वहाँ में। क्या ठंडी के मौसम, यही मनई सिकुड़ा बटुरा रहा, का करे, कुछ समझ में ना आवत है। कहाँ तक ही? बड़ा सूट बूट लहाए हा हो। अरे सूट बूट ना लहाए, जाते खेत देखे। आए तो खेत देखे जात हा तो जूता मोजा पहिन के। अरे तो का कही, ठंडी लाग जाए तब का करबे? हाँ, सही कहत हा। बाहर ला, हम जाते खेत देखे। ठीक है, जल्दी समय से लौट आया। ठीक है। का बात यह है, ये जब देखा तब मार सूट बूट लहाए, कतहूँ खेते के बहाना त कतहूँ बजारी के बहाना निकरा रहत हैं। ठीक है, जाए दे, देखी त बताई। अरे यार, हमरे करेजा का करती हैं हियाँ? ये देखत त ना ना यार, मौका बढ़िया बा, चली बतला ली तनी के। अरे भाई, का भौजी, हियाँ का करती है अकेले? निरावत ही। आ त निरावत यहाँ राम के मर्जी। बताए हो तू, हियाँ हम निरात है, हियाँ घाम में पूरा तहार मेकअप उड़ जात बा, बतावा ले। अरे भैया, अबहीं केहू देखिए ना, जाके आग लगा देंगे घर में। अरे चाहे घर में आग लगावा, चाहे खेतों में लगावा, लावा जा हम निराई। नहीं रहाई दे। अरे लावा, हियाँ ता पूरा मेकअप खराब हो जाता है, देखत यहाँ इतना महंगा मेकअप खरीद खरीद लावत है भैया, जानत हवा। बतावा ले, खराब कर दिया, हियाँ लाई के खेते में घामे में बैठी है, बतावा ले। और का हाल बा? सब ठीक है। भैया कहाँ गए? गए होइहैं कहूँ घूमे टहरे। ओए ना निरा सकते हैं का? पतराए जइहें, निराए देइहें तो। पतराए जइहें, खाए बिना तो ना पतराए जइहें। हाँ। ए फलाने का बेटवा का, ओकर फलाने के पतोहिया से रोज रोज बतलात हन। रुका, आज घरे चली त हम बताई। रुका, आज त हम बताउब। कहाँ रहत है इतना दिन? देखाते उखाते नहीं, तोहार पता उता ना रहत। पता का रहा है, पता का रहा है, जानती नहीं, यहाँ हमें मेहररुआ के ना बहुत संकही बाऊ, तो जाए ना दे जल्दी, तो वहीं खेते बहाना चला आए हैं। जैसे दुअरवा निकरे वैसे हम पूछे दिए कहाँ जाता है, हम कहे जाते खेत देखे, बहुत संकही बा। अच्छा, हमरा खुरपा आवत है, यहीं के देख ले, बहुत बड़ बवाल हो जाए। चला। ए विजय क दुलहिन, विजय क दुलहिन। का हुआ चाची? तोको कुछ पता जाता है? का हो चाची? आ तोहरे विजय। हाँ। एक ठौरी वही मेहररुआ से बतलात रहन जौन नान के है। नाही चाची। हाँ भाई, हम गोहूँ फैलावे गए रहे, देख के आवत ही। अरे चाची, वो खेते गए रहा होइहैं, वो कहाँ भाई? नाही, मान ले रास्ता ओकरे साथे रहे। अरे चाची, मान ले मिल उल के होइहैं, बतलाए लाग होई। चला ठीक है, हम देखे ही बताए देहे यही, अब तू जानू तोहे काम जाने। चला ठीक है, हाँ, बताए देहे यहाँ तो ध्यान देबे करब। हाँ ठीक है, ध्यान दिहू, हम चलता ही। चला ठीक है, चला। चाची हमरे घर में कहूँ झगड़ा त ना लगावत हैं। अगर झगड़ा लगावत होइहैं त चाची के ठीकौ ना आया, इहो जान ली है। ठीक है, हम ध्यान देब तो फिर इनका हम बताई। इहे सोउबो करबे कि औरो कौनो काम है? सुनता हा? का भा रे? ये दिन भर सुसुआवे करबे कि औरो कौनो काम है? का काम बात है, हमेशा चरखिंग ना ऐसा कर रहे। तनिक धीरे बोला, कानी का पड़ौनन की ना चिल्लात रहत है, जे मने और न जिन तनी हुड़का लग रहता है, आ जी है। अच्छा, ज्यादा चिल्ला जिन, कहत ही चला जा बाजार, तनिक सामान उमान ले आवा। तहार रोज सामाने घटा रहत है। साग भाजी आए ना का? अच्छा, साग भाजी लाओ, लाओ झोरा लाओ। और एक ही साड़ी लेहे आया। साड़ी तो नामे जिन ले। अबे परसों खरीदे रहे, वो बियाह में जात रहे तो। का जानी कब परसों खरीदे रहे, उहे एक ही खरीद देइहैं, सारी जिंदगी चिल्लइहैं। सारी जिंदगी। ए मुलावा। ले झोला, अउ बा साइकिल, आ लइ ले, जल्दी चला जा, आ जल्दी लौट जाया, काहे से खाना बनवे के है। त खानवा तोका बनवे के है कि हमका बनवे के बा? आय बनवे का, जब समय समनवा आए तब त बनाओ। हाँ, त लइके आवत ही। चार चार, चार चार लगाए रही हैं। हमेशा चार चार, चार चार लगाए रही हैं। हैं। इनके तो आदत यह पुरपुराए के, इनका कौनो कार्य अढ़ाई दिया, तो इनका जीव निकरि जात है। अरे भाई। चलाओ आगे। अरे करेजा, तू कहाँ से लौटी यहाँ? अरे बाजार गए रहे। बाजार गए रहू? हाँ। का करे? साड़ी देखे गए रहे, सड़िया बहुत देखी अच्छी लागल, अब हमरे पैसवे ना रही, ना लेबे ना बे सड़िए हम। हम देखत रहे, देखत तो जौन दुकनिया पे लेत रहू, यहाँ नाला सड़िया खरीद के लेके आवत तोहरे बिना तो। हे या देखा, हनाला पहले चुर्री पकड़ा। और हे या देखा, साड़ी तोहरे खातिर, उहे जौन साड़िया देखत रहू ना, हाँ। देखा उहे या कि ना, देखा, देखा। हाँ, सड़िया तो उहे या। सड़िया इहे या ना? हाँ। अरे हाँ। लुकवा ले, लुकवा ले ना भाई, देखिए ना। रख ले। ला, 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 धई ला, धई ला। ला, धई ला। ठीक है, हम ठीक है। चला, तोका घर ताई छोड़ दी। बैठा। चली? चला। कहा तही? उतर जा, उतर जा, नहीं वहाँ मेहरुआ देखे बहिन, वहाँ नुकुरा काट ले। चला घरे, हम जाते अपने घरे। कहाँ विजयवा तोर मेहनतो बैठाए जात बा। हमका लागत है दाल में कुछ काला है बच्चा। चली, चली पहले भौजी बता दी तो सब घुमावत। भाई साहब खरीदे हैं झोला में। हाँ, अंकिता को बताओ, भौजी बताओ। अरे बाप रे। कहाँ गए? आ गए? हाँ, आ गए। बजा के, के ले सब्जी, चल जल्दी, भूख लागी है, बनाओ। अब भैया, ये सब्जी अकेले लाया, सड़िया? सड़िया ओड़िया हमें पैसा ना, ना साड़ी ओड़ी खरीदे क्या? जब तोका कही तो इहे नौटंकी देखाओ, तोहरे पैसा हमरे बिना ऐसे न रहे पैसा। नौटंकी देखा, नौटंकी देखावा था। ला जा बनवा जल्दी से। आज बने के दई दे करेरे खाऊ ले है। साइकिल पहले खड़ी करी। इनके हाथ गोड़ तो करके होए ना। भौजी। हाँ भैया के। लागी। खुश रहा। और भले है? हम तो भले ही, आपन बतावा। काती भौजी? हाँ। देखी बात कही, गुस्साओ जिन। आ कहा भैया, कौन बात या? भैया तुहूँ कबो मेला वेला घुमाए यहाँ साइकिल बैठा एक पीछे? आए उनके दहिजरू के नाती के हमरे इतना बड़ा फुर्सत है, कोई हमका मेला बैठा घुमाई है? और कबो कपड़ा उपड़ा खरीदेंगे यहाँ साड़ी उड़ी तोका को? आए कहे है कि जात आ बाजार एक साड़ी ले आए, नेवता जाए के है। तो उनके उछिन्नी आए है, उनके कहाँ साड़ी खरीदे के हमरे पैसा बाटे? का बात करती है तू? अबहीं हम देख के आवत रही, और उ मेला घुमावत रहे, जानतू, अंकित के जानतू? हाँ, हाँ, हाँ। उन्हीं के मेहररुआ के बैठाए घुमावत रहे ना, कैसे बैठी रहे जानतू? हाँ। कहुआ पे हाथ धके बैठी रहे उनके। नाही। और का, तोका मजाक लागत है? और ना बड़ा बड़ा झोला तो उठ जान, कम करा तो साड़ी उड़ी खरीदे रहे। सही कहत है। हाँ, का झूठ बोलता ही? अरे, एक दहिजरा के नाती के तनी आदत खराब होई के बाटे। अब का कहेन? कहेन देखो, बचाए के बैठो गिरू जी, कितना उनका मतलब ख्याल रहा उनका। एका अंकितवा अपने माई के इतना बढ़ाई हुआ देहे बा कि हम का बताई कि अपने नानी के संभार ना सकते। ठीक है, कहाँ, हाँ भाई करा? इनका नाना का आवे दे तो बताई हुई, चूल्हो में घुसरा रुकत बतावत है। हम जाते फिर आए। चला तो तू, हम आवत ही, रस्तवा में खड़ा रहते, दहिजरू के नाती का आज हम बताई। ठीक है, हमारा नाम जिन बताओ। हाँ, ठीक है। सुनता है कि नहीं? का बा रे, त हमेशा चिल्लात रहत है? का भाई करता हा? का करता ही? कौने नानी माई के या तू बाजार लेके घूमत हा? नानी त गई न ऊपर का भाई। अउ अंकितवा के मेहररुआ कम सुनता है, जब देखा ता तू बाजार लेके उड़ा है। कहाँ ले बाजार गए रही, अपने गोड़े हाथे गए रही कि हमरे गोड़े हाथे गए रही? तो कहाँ तू साइकिल लेके बैठा है? साइकिल हम क्या गुनाह बैठा है? अच्छा। साइकिल पंचर हो गया, हम पैदल आए हुआ खड़ी करे ही। साइकिल तो है पंचर हो जात, साड़िया के का खरीद के देहा है? साड़ी तो भला हो तोहका खरीद दी, साड़ी तो हम दूसरे खरीद देबे। अच्छा, चला तो तू बताई हम, चला। कहाँ? नहीं, चला, चला तो अरे राम रे। चला तो इधर रुक ना, तू तोका बताई। ए, ए, हट, हट। दूसरे दुआरे हमार इज्जत ला लेबे। इज्जत ना तो है, इज्जत तो आज हम ले। हे अंकिता, हाँ। हियाँ आवा त बताई। का भा? का भा? अपने भौजी के तू एतना बढ़ावा देहे बाटे, आ ए का करत हा दुनो जने? हमरे का भौजी यहाँ? अरे उ नहीं तो है मेहर। सुना, तुसे बतलावा, खेते में बड़ा हाँ साँड़ आई, हाँके आई। साँड़ नाहीं भाई, तू हाँक दे। का बतिया बा? का बतिया बा? का बतिया बा? आ वो थोब इनके साथे बाजार घूमत गया, आ एक खूब उनका लइके उड़त हा। कबे? का भैया? का सुन दई? अबे का सुन दई हमार? का सुनबे यार, का कह दिन जौन सुनबे? का बात ये? का बात ये? इनसे पूछा, आ तोहार मेहर अबही कपड़ा लइके आई कि नाय? अब बाजार गए रहे ही, चाट चाउमीन खरीद के लइके आई ही कि नाय? ए, सुन दिया हाँ? आवे तो कम बताई आज हम, इनका हम ले इज्जत ये उतारी। भाई बउआ। आई करती है दोनों जने का सुन दे, पहले बताओ तो। देखू, हमका का लेके आए, हम अपन खरीद के लेके आई। अच्छा, खरीद के लेके आऊ। और का? आ का भैया? हाँ, बतावा, का बा, करत रही दोनों जने? हमसे बतला, हमसे। का तू इल्जाम लगा दियो, तो का इल्जाम लगा? का इल्जाम ना लगा दे, बस चाची हुआ यहाँ, उनहु बताइए, इनहु बताइए। काहे बिन के दोनों जने यहाँ देखे? लिया के नहीं जात रहे, साइकिल बैठा के हम देखे नहीं का? के का? तो का? का गौना वाले का? हम साइकिलिया खुदे बैठ जात रहे हैं। चाचा तो हियाँ आवा। का बा? हियाँ आवा चाचा। ये सब देखा का कहा था, हाँ? का कहा था हो? का कहा था बुढ़ऊ? सुन ले, तोहार बेटवा, आ इनका लिजाए के घूमत है खूब। अपने आँखी देखू तू? हाँ, अपने आँखी देखे बतावे। ई बतावा, इनका साड़ी कहे रहे खरीद के लाओ, तो इनका देहने कि ना दे? देखे है कि ना देखे है? दू झोला दे रहे हैं भाई, दू झोला लेके दे रहे। इनका देख के देखे, हाँ। अगर सर विचार करो तो बहुत मार डाल ले, हाँ। ओए, विचार ना कर, इनका हम खुद ही देखा था। हम कहा थे इनका देख देखे, हाँ। बता बे। पहले सुना। अच्छा, ये बताओ, तू झूठ ना बोलू, सही सही बोलू, सामान लेके आऊ कि ना रे? हाँ, हम तो खरीद के लेके आए ना बजरिया से। पैसा, पैसा हम दे रहे हैं इनका। अच्छा, तो इनका पैसवा का होई गया, जौन हम दे रहे हैं? हमार पैसवा तोरे डाल दिन खतवा में। खतवा में डाल दे, हम तो देखे मोबाइलिया में, कहता हूँ ना, खतवा में देखान। मैसेज आओ 4 दिन बाद। ठीक बा। 4 दिन बाद ना आवत। वो दिन हमहू देखे खेतवा में बतलात रहे हैं। अब बोला, चाची बोली अबे, हाँ। अब बोल। का भैया? सबे आखिर का चाहत है, जिए देबे कि नाहीं? हम देखे हैं हुआँ। हाँ, अबे। अब बताओ, बुढ़ापा होई के झूठ बोली है? गा रहे, गा रहे, दाऊ, लहसुन के पाती मांगे। लहसुन के पाती, ओ नात नेतपुर वाली होई गई, बतावा बुढ़ऊ। अबे तो आज कहत रहे, हमारे गाँव में बड़ा नीक है। आवते रहन के बतलाए लेहन, बोले ले देवे का होई गया? एक बात कही, उतने बोला, अपने बेटो को बहुत बढ़ावा जिन द्या। ए, बाबू देख ले। मेहरारू, मेहरारू। का बा मनसेधू, पहले तू अपन मेहरारू संभाल ले, दूसरे के मेहरारू बाद में बोल। संभरी बा, ऊ संभरी बा, तू संभरा पहले अपने आप का। देखा ताई कितनी संभर के, पता है, ये कपड़ा खरीद के लेके आई ही कि ना? हाँ, मनसेधू तो सीख ना है। कचर, कचर हम का है दी दूसरे का? इनका, ये तो इतनी दिक्कत यार, जा बन के रखा कर अपने कमरों में ही। जिन कर देवे करा इनका। तू अपने मनसेधू जौन बढ़ावा दे, एक दिन कपारे हाथ धई के रोपिया। ना रोपे हम। हाँ, रोपे तो कहीं विश्वास बा, हम तो माँ बहिन के समझाए लागी तो। मरबे तो ऐसे धई दे। ए, झगड़ा जी करा जा। ए पापा, हाँ। ए आए हैं ये महाभारत के रे। इनका हटाओ इनके लिए, इनके लिए जा, भाई, इनके लिए जा, भाग जा, जा। चला, हटो यहाँ से। अब आए हटब तो का, चला तो का, आ जाओ, घर में करे रे, कूटब ना तू हो जाबे सही। वाह रे, हमें कचा कचा करे यहाँ के बिना मतलब का। जैसे अदरकिया खून जा। ए बे। हे सारे, हे, हे, आवा सारे को खा रहे भाई हम। मुंह लखा, तू वो का कर रहा था, हम का कर रहा? अपने घर जा, अपने घर जा, ये ना जा। आ इनका ना संभारे ना, ना इनका करा, वही रास्ता में इनका पहले सुन लिया। इनका रास्ता पकड़ पाओ ना, इनका वही गिरा काढ़ब ना, एको हड्डी पसली के पता लगे। मार, बैठ जा वहीं यार। मार, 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 मार दे के हम जात ही। वो देखे बहिन, हमार नुकुरा काट ले। चला घरे, अब हम जाते अपने घरे। का भौजी, हियाँ का करती है अकेले?